हेलो, नमस्कार, राधे राधे भाई लोग, हम चंदे गुरु। भैया, आप सबके बतावत कि बड़ा खुशी होता कि हमरे जौनपुर जिला में बहुत बड़ा महायज्ञ स्टार्ट होए वाला बा है। और ई महायज्ञ के नाम है भैया श्रीमद् वाल्मीकि रामायण एवं श्री लक्ष्मी नारायण महायज्ञ। भैया, आप सबके बताई देई, दिनांक 1 जून 2026 से दिनांक 9 जून 2026 तक ई कार्यक्रम चले। आप सबके बता दी, कथा का समय भैया 4 बजे से शाम के 7 बजे तक। भैया, कार्यक्रम का स्थान है श्री राम जानकी मंदिर, श्री 108 श्री सिद्ध बाबा रामफल दास जी महाराज आश्रम, सुल्तानपुर कुटी, पट्टी किरतराय, माफिक जौनपुर। भैया, आप सबके बताई देई, कथा व्यास हैं परम पूज्य आचार्य श्री राम सनेही मिश्रा जी महाराज। आयोजक कर्ता हैं भैया श्री राकेश मिश्रा जी, मुख्य यजमान हैं श्री अजय मिश्रा जी, और भैया इस कार्यक्रम के निवेदक हैं समस्त राम जानकी मंदिर परिवार। तो भैया, आप सबके बताई देई, आप सबका चहेता चंदे गुरु भैया दिनांक 4 जून 2026 के शाम 6 बजे वहाँ उपस्थित रही। तो भैया, जितना ग्रामवासी, क्षेत्रवासी, जिलावासी है, भैया आपसे हाथ जोड़ के रिक्वेस्ट बा कि भैया इस महायज्ञ के कार्यक्रम के आगे बढ़ावा, सफल बनावा और अपने सनातन संस्कृति के आगे बढ़ावा, ज्यादा से ज्यादा संख्या में भैया अपन उपस्थित दर्ज करावा। बहुत बहुत धन्यवाद, लव you, जय श्री राम।